अरे मलकिन, आज तुमका नहीं पता है, राखी है, हैं? हमरी दूनों बहिनी अइहैं बांधे, यहाँ ले, ले पकड़ा। और लड़के बच्चन खरती एक थैले में कपड़ा है, और दूनों बहिनी खरती अपनी साड़ी लान है। हाँ, 3-3 हजार के राखी बंधाई साड़ी दे देबे, और बहिनियन के बेटिया खरती कपड़ा लान है। ले, ले जाओ, रखियाओ जाए के, जब बांधे लगे तब मांगबे तब दे दिहू। बेटवा, का लेके आयो है हमरी बिटी मन खरती? अरे अम्मा, दूनों बहिनी खरती अपने, या देखो, कपड़ा लेके आने, साड़ी 3-3 हजार का, और बिटियन लड़कन खरती कपड़ा लान है। ले अम्मा, ले जा, तू ही रखियाओ जाए के। हाँ, हमार बहिनी दूनों अउती होइहैं। ए सासू अम्मा है, देखा तो इनके, हैं? वो उनका का जानी का करे खरती ले आया है, गरीब बहिनी खरती, हैं? उनका कौनो दियत फायदा है? अरे का लेके आवत ही, लड्डू ले आई हैं, 10-20 रुपए वाली राखी ले आई हैं, हाँ, हैं? इनका नहीं कहेन कि लाओ छोटकी वाली हमरे अपने बहिनी खरती ली, हैं? वो जब भाई आवत ही तब तक भर भर गाड़ी सामान लौती है यहाँ घर के खरती, हैं? देखा तो सासू अम्मा, देखा तो इनका, हैं? 3-3 हजार वाला उनका साड़ी दे हैं, हाँ, राखी बंधिया 100 रुपया वाला, मिठाई और राखी लेके दे हैं, इतना सब कुछ। ए मलकिन है, देख, हमार बहिन ना दूनों हमरे लेखे बराबर ही, का गरीब हुए, का चाहे जौन अमीर हुए, हैं? मानी तो हमरे अमीर बहिनी आवत ही जो हमरे लड़कन बच्चन का कपड़ा लेके आवे, तुहे सबका खरती खाए पिए वाला, हैं? जब रुपया पैसा जरूरत लागे तो दे दिया थी, लेकिन देखो मलकिन, हैं? अब रक्षाबंधन हुआ, एमन हम भेदभाव नहीं करी था, का हमार गरीब बहिन हुआ, का अमीर हुआ, दूनों जन का एक जैसे देबे। ले, ले पकड़ लिफाफा, रखियाओ, अब ज्यादा मामला ना कर। देखियो सासू अम्मा, देखियो कैसे झन्नाए के गए हैं। देखियो, या देखो, हैं? ऐसे नहीं दिया जाए नंद रानी के यहाँ, जौन आपन गरीब वाली ही नंद रानी, उनका खरती हम एक ठो साड़ी रखिया हन, हाँ, 200 रुपया वाली, वह दे देबे, और 100 ठो रुपया बिदौनी दे देबे, हैं, नहीं तो, हैं? और जे अमीर वाली ही नंद हमरी छोटकी वाली, उन्हीं खरती सासू अम्मा ई 3000 वाली साड़ी लायक ही हुई, और वह थोड़ी ही 3000 साड़ी पहने लायक, हाँ। सही कहती पतोहिया, सही कहती हो। और का, हैं? पता नहीं का करे हमार गरीब वाली बिटिया चली आवत ही, हैं? वका तो हम देख के जरी सुलगित है, जब से भाग के शादी करिस रहा ना, हाँ, तब से वका हम तो देख के उ करित है, ना पूछी ना वका हाल चाल ली, तब हम मुँह उठाए के राखी पर दौड़ी आवत ही। हाँ, हे पतोहिया, सही कहते हो, हैं? जे जैसे रहे वही के साथ वैसे देनी लेनी करे खाए। जा ले जा रख ले, हैं? तू दूनों हमरे अमीर वाली बिटिया का दे दी, जौन छोट बिटिया ही, और जब गरीब ही भाग के शादी करी ना अपने मर्जी का, उनका खरती वह बढ़िया है। हाँ, हैं? 200 रुपये वाली साड़ी। जा ले जा रखिया, अब हम जाइत है, हमार बिटिया आउते हुइहैं, फोन आवा रहा, हैं, जाए पनीर वनीर ले आइत है, तो बढ़िया से खाना वाना बनाए डाल। ठीक है सासू अम्मा, ठीक है, रखी आइत है, जब बंधिया नंदरानी ना तो हम देबे लेबे, ये बड़े आया है, देखी तो कैसे देते हैं। और जाई बाजार से नी, जाई सब मार मीठा ले आइत है, बिटिया हमार अमीर वाली आवत ही, पानी पत्ता पिए खरती, दमदम हमारे आई, हाँ, बिटिया के हमरे साथे छोड़े, तो बढ़िया से अच्छे से खातिरदारी करे का है, कौनो कमी नहीं छोड़े का है। जब भी बिटिया हमार आवत ही अमीर वाली, सब कुछ लेके आवत ही, तो हम काहे खातिरदारी में यहाँ कौनो कम कसर छोड़ी? हाँ। अरे बगिया की भांग मत तोड़ो माली, पत्ते पत्ते पे रहते हैं भोले भंडारी, पत्ते पत्ते पे रहते हैं भोले भंडारी, पत्ते पत्ते पे रहते हैं भोले भंडारी। बगिया घूमने को गणपति जी आए। चलो, ढेर कुले नीक नीक सामान ले आन है, हैं? अब चली खटिया उटिया बिछाई थी, बिटिया हमार दमाद अउते हुइहैं, बिटिया हमार रक्षाबंधन बांधे आवत ही ना। हाँ, खातिरदारी में कौनो कमी नहीं छोड़े का है। जब भी हमार बिटिया आवत ही, सब कुछ लौती है। हाँ, हैं? हमका सबका खरती साड़ी लुगा, गरी छुहारा, किशमिश, काजू बादाम का सब कुछ लावत ही, रुपया पैसा अलग दई जाए। हे अम्मा, ले हलिया रखे रहो। हाँ। ए दुलहिन, ला हमहू बनवाई, तोहार मदद करा लीत है। तोहार अठवा नौवा महीना चलत है, यही मेर धारा कहियो, तू कौन मेर के बनेबे बैठ के ज्यादा देर तक? ला, ला, थोड़ा बहुत हमहू मदद कराई दी। सासू अम्मा, काम काज करबे ना तो नॉर्मल डिलीवरी होई। हाँ, तो काहे परेशान होत हो? आखिर हमरी अमीर वाली ननद आवती है, तो मने, हमें से खरती इतना सब कुछ करती है, तो उनका खरती हम खाना नहीं बनाए के खवाई सकित है? हे सासू अम्मा, तुम परेशान ना हुए, चल के बहिरे बैठा और खटिया उटिया बिछाओ, बिट्टी अउते हुइहैं, हाँ, और का बोलते नंदोई आवत हुइहैं, जीजा, जा, जा बिछाओ जाकर खटिया, हैं? और हम खाना वाना बनाई दा है, तू परेशान ना हुआ, बस बन गवा, बस हलवा रह गवा है। ये देखो पूरी दर छान लियन है और मटर पनीर बनाई दियन, बढ़िया काजू बादाम डाल के हलवा बनाई लियन है। खाना वाना खवाई दिया भाई, तब वही लगे रक्षाबंधन बनिया अपने भैया के। अच्छा चलो ठीक है दुलहिन, हम के ला पूछ ली दुलहिनिया से मदद करवा ली है। चलो बढ़िया है बनाई ली खानवा। चलो चलो हम चली तली खटिया उटिया बिछाई है। हाँ, आइल महंगाई कई जमाना, बलमी जरा जम के कमाना। आइल महंगाई कई जमाना, बलमी जरा जम के कमाना। सासु ताना मारी है, सासुरु ताना मारी है, सासु ताना मारी है, सासुरु ताना मारी है। नैहर में नाही ठिकाना, बलमी जरा जम फटाफट उठाए के अंदर धइ दीता है, फिर बिट्टी अइहैं, फिर उनके सेवा सत्कार करे का है। हाँ, अच्छे सनी। ए बिट्टी, मिठाइवा ले ले, पिया पनिया, हैं? पनिया काहे खाली निस्ता पीती है? हाँ, ले हले, कितना मिठाई, रसगुल्ला है, छियाना है, बर्फी है, सब कुछ लेके आन है तुम्हरा खरती। अम्मा नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिटिया, खटिया बिछाए का वहीं गए ना है, तब तक तुम आए गए। और बिटिया, दामाद जी कहाँ रह गए, नहीं आए? अरे अम्मा, जनते हो हमरी ननद अइबे रही, हैं? रास्ता मा रही, पहुँचे वाली रही, यही सनी हमका छोड़ के चला गए चार चक्कवा से। हे अम्मा, हैं? अब हम आइ गए हैं ना, अब वो चले गए छोड़ के, उन्हों तो राखी बंधवा के अपने बहिनी से। हाँ, हाँ बिटिया, उ तो हइये है। और का, साल भर के त्योहार है भाई बहिन के। चलो कौनो बात नहीं, बाद में दामाद बाबू चले अइहैं। ठीक है, और बिटिया, सब कोई भले, तहार बूढ़ा उढ़ा? हाँ, हाँ अम्मा, सब कोई ठीक है। अम्मा नमस्ते, भौजी नमस्ते। हाँ नमस्ते, नमस्ते। आइ गई तू? भतरा काटब देखा, चली आई मुँह उठाई के बांध है। हाँ, तोहरे और साड़ी लुगा नहीं रहता है, हैं? हर साल यही पहिन के चली आवत हियो, गेरुआ 72, हैं? हँसी हँसारत करावत हियो। हाँ, भतरा काटो नहीं कहे, तोहे तो देख के हम आग फाँक लीता है, कैसे साड़ी लुगा पहिन के आइन ही। अरे अम्मा, अब जस जकरी औकात रहे वही हिसाब से तो पहिन के आई, हैं? अब इनके ना हुई भाग के तो शादी करिन लव मैरिज। हाँ, अब देखा छोटकी नंद के देखा कितना सुखे घरे ही। हाँ, अब आइ गए हो तो बैठा हो, या देखा रसगुल्ला रसगुल्ला तो कबो अपने घरे देखी ना हुए आँखी। ले ले पानी पियो। ए अम्मा भौजी, का कहती हो तू सब जनी? पहुँचते आए नहीं दुआरे पर, कैसे हमार तो बेइज्जती करे लागी। हम तो कहते साल भर के त्योहार आए भाई बहिन का, हैं? भाई बहिन के त्योहार कितना अच्छा रहत, रक्षाबंधन त्योहार हुए, तब भाई हम चली आए। तू सब जनी तो हमार अपमाने करत हियो। हाँ, अरे दीदी, आओ बैठा, का ताकत हियो? अब जस जक्का औकात है तो, हैं? मनई चार ठो कहबे करे। हाँ, और कोनो साड़ी नहीं रहा तो हमसे बताइ दिया होतियो। हाँ, हैं? हम एक एक दुई बार पहिन पहिन धरे हन नवा नवा साड़ी, भेजवाइ दिया होतेन, पार्सल कर देतेन, ले लेतियो, हमरी बहिन। नहीं, नहीं, हमरी छोट बहिन, हमका तुम्हार साड़ी ना चाही। हैं? जौन हमरे फटही लुगरी है, वही में हम खुश हन। हाँ, हम तो आएन अपने भैया के रक्षाबंधन बांधे, रक्षाबंधन बांध के चली जाबे। यहाँ बसे टिके नहीं आना है। तू सब जनी हमार मजाक ना उड़ाओ। अरे आवा, आवा दीदी, ले हल्या, ले हल्या नंदरानी, ले पानी वानी पी लिया, ले हल्या। आए, छोटकी नंद कहती हम ना खाबे, ले तू ही खाई लियो, तू अपने घरे ना देखी हुए आँखी। आए, और रक्षाबंधन बांधे खातिर लड्डू लाई हुई। ले, ले, हमरी बहिनी पनिया ले, आधा गिलास हम पिए ना है, ले पी लियो। और मीठा वा खाए को तुमका खाई लियो। हमारे घरे वैसे मन मीठा धरा रहता है, हमारे सब पेट वेट तो भरा है। आए, तुम तो देखी ना हुए इतना बढ़िया बढ़िया मिठाई भौजी हमका खरती लाई ना है। ले, हमरे वजह से तू खाई लियो, तोहरे मुँह पर पड़ जा। दे दे भौजी, दे दे, हमार बड़ी बहिनी खाई लिया। नहीं, नहीं, छोट बहिनी हमरे, ला खाली पनिया पी ली तो हम मिठाई ना खाबे, मीठा ज्यादा हम नहीं खाइता है। हाँ, काहे बड़की नंद हमरी, सुगर उगर है तोरे का, मीठा उठा नहीं खाती है? अरे भतार काटो, अखिए नहीं देखत है तो का सुगर उगर होई, हैं? यही उम्र में इनके सुगर होई जाई? हाँ, आँखी देखे पावत है कब की रोज यही का आहार करत होई हैं, हैं? 12 बरस पे यहाँ पाई जात है त्योहार पर वहाँ। हाँ, जैसे सब अपने घरे आए नहीं, हैं? अब ये अपने छोटकी बिटिया खरती मंगाए, तो यही बहाना यो खाई पी ले पाई जाई हैं। हाँ, अरे भौजी अम्मा हटाओ, हे अम्मा, कहाँ है भैया? ला रक्षाबंधन बांध दीता है, तब फिर वही लागे ना खाना वाना खाईता है। हाँ नंदरानी, चला, चला भैया तुम्हारा है, चला बांध दिया जाए का बढ़िया सनी। ए भौजी, के कहा ना तुमका खाना वाना लेके आवे कहीं? हाँ, हमका बता देते, अपने निकाल के खाई लेते ना। हम तो कहे ना पहले लाओ भैया के रक्षाबंधन बांध दी, तब लगे खाना वाना खाई। ना कम परेशान हुआ थी। हे भौजी, हे भौजी, देखो सतवा आठवा महीना चलत है तुम्हार, आय? तो ऐसे तू ना काम वाम करा करो ज्यादा, बड़ा तकलीफ होत हुआ यही में दशा कही हो। अरे नंदरानी, लियो हलो खाए लियो, का तकलीफ हुआ ली? हाँ, नहीं तो हमारे काम वाम करे में कोनो दिक्कत परेशानी नहीं हुआ है, समझी नंदरानी? अभी हमार आठवां महीना लाग है, अब 2 दिन भवा। ले हलो खा, हम चली छोटकी बने नंद कहिया दे दी खाई पी लिया। तोले तार भैया आई गई हैं। ठीक है भौजी, कोनो बात नहीं, इतना प्यार से लेके आई दाल चावल और चोखा, तो खावे काहे नहीं? नैहर आने नैहर। हाँ, खाओ बिट्टी खाओ। देखा तो भतरा काटो कहीं, हाँ, दिया ने दाल चाउर रोटी, जौन सुबेरे खाना बना रहा, मटर पनीर सब्जी इनका मुँह खाए लायक नाई है ना, इनके मुँह खाए लायक मटर पनीर के सब्जी और पूड़ी। हाँ, वो हमार अमीर नंद खाए सकत ही। चली उन्हों का दे दी था खाना पीना खाए लिए, तो हमारे मनसवा आई गई हैं, कहूँ गया है, तब वही लगे रखी ओखी बांधा है सब जनी। हाँ, पता ना हमार भौजी ओज मुहात ही, भले ऊपर मन से बोल बोल देते ही, ऐ, कौनो बात नहीं, हम दिल पर नहीं लगाई थे भौजी अम्मा के बात ही कहे। हाँ, ला खाए ली तो इतना प्यार से लेके आए नी। कितना बढ़िया भौजी खाना बनावत ही, कितना स्वाद है दलिया, चोखवा कितना बढ़िया बना है। हाँ, नैहर के मजा कुछ और मजा रहता है। हाँ। ए भौजी, का हुए थरिया में लइके आवत हियो इतना कुछ ही आइटम? हाँ, हे भौजी, अभी भूख ऊख नाहीं है, रखियो खनवा। भैया आइ जावत, भैया के राखी बांध दी था, तब वही लगे थोड़े देर में खाबे। हे भौजी, केतना व्यंजन बनाए डारू। हे भौजी, देखाओ, हैं? का करे इतना सब कुछ बनावे लागे हो? भौजी हो, और वहाँ का बोलत है, काजू कतरी सब कुछ रहा, हैं? बैगवा में यहाँ निकालियो कि नहीं निकालियो आपन, हैं? अब खूब बढ़िया खावा पिया करे, बढ़िया तंदुरुस्त हमार भतीजा हुए, हाँ। बिटिया, तू हमार सबके केतना टेंशन फिकर चिंता करते हो, हैं? तो तोहार हम सब मने खातिरदारी ना करी? जब भाई आवत ही तब भाई हमें सबका खरती सब चीज कपड़ा लत्ता लेके आओ, हैं? भर भर बैग ले ले आवत ही हो, हाँ, हैं? कौनो चीज हमें सबका एहसास नहीं हुआ देती हो, सुख दुख में हमरे खड़ी रहत ही हो, तो मने हमरे घरे आई हो इतना दिन के बाद रक्षाबंधन बांधे, तो मने खातिरदारी ना करी? खा रे बिटिया, खा। अरे अच्छा अम्मा कहा थी तो खाइ ली तो है। हाँ, केतना आइटम है। अरे बिट्टी, अब तू इतना अमीर घर का हुआ तो इतना आइटम जान लो कुछ ना है तुम्हारे लिए। हाँ, जे गरीबी उनका खातिर दाल चाउर चोखा दयान है, मैं खाती तार गरीब वाली बहिनी। अरे बढ़िया कही सी पतोहिया, उनका वही लायक ही भतरा काढ़ो। हाँ, पता नहीं का करे लालच के मारे चली आवत ही मुँह उठाए के रक्षाबंधन बांधे। हाँ, हैं? वका तो देख के हम आग फाकित है। जौने दिन ई घर से भाग गए रही, शादी करिस अपने मर्जी के। हाँ, हैं? बतावा ले हाल, हमरे घरे का जानी कौन मुँह लेके आवत ही, हमार हँसी हसारत करावत ही, हैं? नहीं तब। अरे अम्मा, चला कौनो बात नहीं। हाँ, अब चली आई तो का करबो, दुआरे पर से भगाई दियाबो, हैं? जाले न ढिट्ठी नहीं, चली आई है मुँह उठाई के। हाँ, उनके साथ ऐसे दुर्व्यवहार करा। चली ना बड़ी भाग के शादी करे। हमार किस्मतिया देखो कितना बढ़िया है, हैं? हमार मनसवा नौकरी चाकरी करता है। अम्मा और नौकर चाकर अलग आगे पीछे लाग रहता है। हाँ, हाँ बिटिया, और का? तू कितना बढ़िया घर कुरिया देख के करे ना, का उनके नानी के ना करते, लेकिन नाई, अपने मर्जी के भौरी भुजाई ना। हाँ, तब का जानी का करे यहाँ नहीं है माउती हली आई। इसे समझो ना रेशम का तार भैया, हो इसे समझो ना रेशम का तार भैया, राखी का मतलब है प्यार भैया, राखी का मतलब है प्यार भैया। भतरा काटा नहीं कर, हमरे बेटवा का भगन बांधत ही रक्षाबंधन। हाँ, दे दिया वैसे इनका, जब देखा तब मुँह उठाए के चली आवती, हमार देश दुनिया में हँसी करावे भाई पटीदार खिया कि भाग के गए रही है इनका बिटिया, नाम रोशन करे आवती ही। हाँ, नक ढिट्ठिन कहूँ कई। ए हमारी बहिनी, जल्दी बांध के हटा, साइड हुआ। 5 रुपया वाला राखी लेके चली आई है। ये देखो, हम सोने का रक्षाबंधन लाने, सोने का। भैया हमरे एक ठो है। हाँ, तोरे का जस तोरे औकात रहा, वैसे तो तू लेके अइबा। आय, खाए खाए अटत नहीं, चली आती रक्षाबंधन बांधे। सुनियो, हटा, हटा, तोरे औकात नहीं है सोने का। अरे चांदी के लेते तो बड़ी धन्य भागा है, 10 रुपया वाला रक्षा सूत्र लेके चल दियो। हाँ, अब बांध भाई वो तो हटाओ, हटा, हमारी बिटिया छटकी बांधे। ये हट गन, ले टीका उका लगाई दिए। ए अम्मा, देखो हम पावे लहावे खरती नहीं आइत है, भाई बहन के त्योहार हुए। हाँ, रक्षाबंधन एक पवित्र बंधन है। तू तो हमका सोचत कि लालच ही के मारा आवती है, हम लालच के मारा नहीं आइत है, हम अपने भैया के राखी बांधे के मारे आइत है। सुनियो, चाहे हमका कुछ दियो चाहे ना दियो, हम अपने खुशी से आइत है। हाँ, जब तक हम जियब तब तक अपने भाई के कलाई में यहाँ राखी हम बांधब। हाँ, बड़ी बहन हुए के नाते। अब आए रे अम्मा, पाँच रक्षाबंधन के दिन कलेश करती हो। आ हमारी बहनी ले तू बांधो। हाँ, अब बड़ी बहन हमारे बांधी, अब तुम बांधो। अब भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया जी मेरे अपनी छोटी बहना को ना भुलाना। पहले आई हमार छोटकी बिटिया बांधा थी, जस जस करी सी वैसा वैसा दिया बा। हाँ, पतोहिया जा, ले आओ जाए के, आय, 200 रुपया वाली साड़ी, 500 रुपया धैलाओ, बहुत है उनके लिए। और हमारी छोटकी बिटिया खरती, आय, जौन वाले सोने का कंगनवा है, ले आ दे दे, और बढ़िया वाला सड़िया लहंगा वाली ले आए जा। जी सासू अम्मा जी लेके आइत है। चला, बांध गवा भैया, ले हला भैया, बढ़िया मीठा लेके आने, पेड़ा खाओ। देखे सोने के कलाई तोरे हाथ में बांधे ना है। हे भैया, कितना चम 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 चमकता है, बड़ा सुंदर हथवा में लागत है हमारे बेटउआ के। हे बिटिया, बड़ा महंगा पाई हुआ है सोने का राखी। ए अम्मा, महंगा का? हमारे भगवान के दुआ से सब कुछ है। हाँ, कौन सा गरीब दुखिया घर के हुआ ई? हैं? तुमको पता नहीं तुम्हारा दामाद नौकरी चाकरी करता है? एक तनख्वाह उठाए ले लिहन त का होई गवा? हाँ, सबके औकात थोड़ी है सोने का रक्षाबंधन बांधे का। ए अम्मा, लाव, लाव, भैया का लेके आ रहे हैं, एक चार दियो। अम्मा जा, कह दे मलकिन कहाँ गई? गई है लेके आवे, लेके मलकिन के दिया ना, लावे दे दे दोनों बहिनी के हमरे। बेटवा रुका रहा, लेके आवत ही पतोहिया। ये पहले हमारी छोटकी बिटिया, ले, ले, ले लहंगा वाली साड़ी और बढ़िया, 20,000 का लहंगा, ये ले सोने का कड़ा, तोहार ले गिफ्ट, ले रक्षाबंधन बंधाई हमारे बेटवा के। अरे अम्मा, ई लहंगा वाली साड़ी के लेके आवा? हम तो दोनों बहिनी खातिर बढ़िया बढ़िया 3-3 हजार वाली साड़ी लाए ना, उ सड़िया कहाँ गा? ए रुका रुका बेटवा, ई तो अपने तरफ से दीता है, उ सड़िया रखा है, जब जा लगी हमार बिटिया का विदाई में दे दिया बाय। हाँ, लाओ, अब बड़की बिटिया का नंबर आवा, उन्हों दीता है। हाँ, ले मोटकना, ले बड़की बिटिया हमार, 500 रुपया एक ठो साड़ी है, लिया, लिया, यही खरती मर्द के चली आवत ही ना, तू वैसे दुगुना दिया ना है, पाँच ठो रुपया ला रक्षाबंधन बांधी हुए, कहूँ एक ठो लड्डू लाई हुए 50-100 रुपया का, ले हा, ले, हाँ, 1000 रुपया जनु सामान दीता है, 500 के साड़ी है, 500 रुपया नगद, ले हा, ले। अम्मा दई दे, अम्मा दई दे, जस जस लेके आवा वही हिसाब से तब, आए, नियागा चारा मिली है कि नहीं? हाँ, हम नंदरानी सोने का राखी बांधी नहीं, तो उनका ओकरे बदली में यहाँ कुछ दिए तो चाही। और जब वह आवती हैं, हाँ, भर भर गाड़ी कपड़ा लत्ता, सबके सब कुछ लेके आवती हैं, ऊपर से रुपया पैसा दई जाती हैं। हाँ, कहाँ उनके औकात, कहाँ हमारी बड़ी वाली के कहाँ औकात है, दिए के यहाँ अपने तरसत हुई हैं। अरे मलकिनिया, हैं? काहे हमरे बड़की दीदी का मजाक उड़ावती है? मानी तो लव मैरिज शादी कर ली ना, तो कबो तोरे दुआरे पर आए नहीं, कटोरा लेके भीख मांगे? ऐसन काहे तू सब जनी करती हो? हे अम्मा, महतारी होई के, हैं? दोनों बिटिया में भेदभाव करत ही हो तू रे अम्मा, तू, हमका तो विश्वास ही नहीं होता है। तू सब जनी दिमाग खराब कर देवा रक्षाबंधन के दिने। हाँ, हे अम्मा, ले जा के रखा जाए के, जौन बढ़िया साड़ी लाए ना, वही साड़ी और 500 रुपया तब दे दिया जाए के। हाँ, वहका फटही लुगरी देती हैं, हैं? अरे, हमरे छोटकी बहिनी देखी, देखो, का का दी नहीं, मानी तो रुपया पैसा देती ही, सब सामान लेके आवत ही, एकरे मतलब नहीं रक्षाबंधन हुआ है, आय? दोनों बहन का हम एक ही आँखी से ताकित है, ई नहीं कि एक ठो लुटाई दी, एक ठो कुछ दिया ना करी, मन दुखी करी यार रक्षाबंधन के दिन है। हाँ, भाई होके ना, हम कबो नाइंसाफी नहीं देख सकित है। ले जा माँ का रखो, जो हम साड़ी लाना मलकिन चुप्पा लाग दे हमरे बहिनी, जा, हम कइले से नहीं करा चाहित है। भैया, हमरे खातिर लड़ाई झगड़ा ना करो, हमका कुछ नहीं चाहत है। हे अम्मा, आपन उ 500 रुपया, आपन साड़ी रख ले, तू पहिन ले, हमका कुछ ना चाही। हम तो आई गए ना वैसे कि अपने भैया के जाई तो रक्षाबंधन बांधे। आए, तू सब जनी रख लियो, रख लियो, हमका नहीं चाहत है। आए, हम प्यार के भूखी, रुपया पैसा धन दौलत का नहीं। हाँ, चलन हम चलन, हमें कुछ नहीं चाही। हमार भैया नीक सुख रहे, भगवान से यही दुआ करित है कि हर साल हम आए अपने भैया के कलाई में राखी बांधी, रक्षा सूत्र हुआ, रक्षा करे हमरे भैया के। आए, हम पावे लाहे खरती ना आई थे अम्मा, जाइत है, रख ले, रख ले तू, हमें कुछ नहीं चाहत है। देखियो रे अम्मा, देखियो, दुमदुमाई हिलाई के भागी, भतरा गाड़ो नहीं कहे। हाँ, लाई नहीं का, और दिया जाता तब नहीं लिए, ना लेके ना लियो। हाँ, कोई चिरौरी करे तहार कि लाला गौछा लेके गोड़े गिरी। ए अम्मा, तू तो हमार मानो दिमाग खराब कर दियो। हाँ, रक्षाबंधन के दिन कलेस कर दियो, हमरे बहिनी के यहाँ उदास कह के भेज दियो, सुकून मिल गया तोरा दुजन के। हैं? का मलकिनिया, तू का भेदभाव करती है? हैं? यही धारा कही, लेकिन देखो कैसे नहीं, वो कहे हमरे बहिनिया के, गरीब बहिनिया के हमरा कैसे बेइज्जती करी सी, दुआरे पर से रोवे के गई ही। हाँ। अरे भैया, तब अब भैया अम्मा मने ओके औकात देखावत ही, आय? अब देखो हमरे इतना रुपया पैसा रहा, सोने के राखी लायन, आय? अब उनका देखो कैसे लेके आइन, या देखो कलाई पे अच्छी नहीं लागत ही, हाँ, आय? हमार राखी देखो चम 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 चमकता है, पता लागत हमरे भैया के राखी बांधा है। चुप, चुप, हमरे तो ना रुपया पैसा का बहुत घमंड है, हाँ, आय? जब देखा तब कलेस करवाई, जब हर राखी पे हमार बहिनी आवत ही बांधा है, आय? काहे ऐसन करती है? रुपया पैसा तोहरे तो ओकरे कामे आई, आय? बहुत बेटवा तू ओकर तारीफ करता भतरा काटी का, जब नकिया कटाए गई रही तब तक नहीं भरे उ करे रहा। हाँ, तब तक कहत रही, "अम्मा रे, दुआरे पर आ जाए तब तक लाठी मार के खदिया रह जाए।" अब बड़ा मुँह प्यार होई गवा। हाँ, पता नहीं का होई गई के नदी गड़ा उमार, उन्हीं ने खातिर परेशान है। गई तो जाए दियो ना, कौन सा हम सब भगाने दुआरे पर से, अब दिया तो जात रहा, ना इलिहिन तो ठसक्का मार चली गई तो चली जाए दिया। एक महीने बाद। अब बताई बहिनी, आज हमरे पतैया के सुबेरे जैसे उठी, जोर जोर चिल्लाए लाग। आय, अभी बहिनी हो, नवा महीना अब शुरू भवा है, ई कैसे का होई गवा? आय, अभी दिनो पूरा नहीं है कि होई गवा, होई जाए लड़का बच्चा। डॉक्टर के लइ गया है बेटवा, ग्लूकोज व्लूकोज चढ़ा है, डॉक्टर कहते रहे खूनो कम है और पानी भी घट रहा। हाँ, चलो, हमार पतैया का का जनी का होई गवा। पहिला बच्चा हमका बड़ा टेंशन होत है, हैं? आखिर का होई गवा रहा दुलहिन का हमरे, हैं? हमें तलो खाई नहीं, अब तब आई जाए के चाहिए, ग्लूकोज व्लूकोज तो चढ़ी गवा हुई, एक दुई बोतल जौन चढ़बे रहा, हैं? का करी बहिनी हो, न बैठे हमका रहाइस होत है, बस यहाँ रहिया देखित है, रहिया गोरित है, हमार पतैया नीक सुखे आए जाए भगवान, इतना दिन के बाद हमरे घर में खुशी आई है, हैं? कोई के नजर न लागे। हाँ, का का मन में सपना सजाए हन कि हमरे पतैया के हुई, तब यह करबे, वह करबे, बरही छट्ठी करबे, सोहर गवाइब, हैं? बड़ा अरमान मन में रखे हन। हे भगवान, हमरे अरमान पर पानी न फेरो। हाँ, हे नाथ, कोई हमरे घर आऊ तो नहीं है, कोई सला फोन सोन कराई। हाँ, हैं? बहिनी आई रही, वो का बोलत है, फिर बताए का हमका चली गई गुठली, कहत रही काकी फोन करी ना कि कदो ग्लूकोज चढ़ता है, लेकिन बताई चली गई, तब से दोबारा पाई नहीं कि लाओ फोन ओन हम लगवाई के पूछी पतैया का हालत कैसा है, कैसा ना आई है। हमार बच्चा बिल्कुल अकेले बेटवा हमार परेशान है, वही हॉस्पिटल में यहाँ। हाँ, कहना हम चली बेटवा, लेकिन हमका ना लेगा, कहते घरे देखो रोटी पानी बनाए रहे हो, बनाए ना दाल चावल सिंपल। हाँ, का करी? अब यही उम्र में यहाँ अखिया से कमो बिल मलकिन, चलब आराम से, डॉक्टर कहिन ही ज्यादा हिली डोली ना, बहुत सब कुछ कम है तोहरे। हाँ, नौवाँ महीना चलता है, बच्चा का वेट भी कम है। डॉक्टर कहिन ही 20 रोज, 25 रोज तू बेड रेस्ट कराओ और सब कुछ खाओ, नारियल पानी पियाओ, फल फ्रूट और दूध पियाओ, सब कुछ बराबर लिहाओ आहार कि बच्चा बिल्कुल तंदुरुस्त होइ जाए। हाँ, तब भाई बढ़िया से होई, ठीक है? अरे बेटवा आई गयो। हाँ, ले ले दुल्हन, दुल्हन लेटा, लेटा खटिया पे यहाँ। अम्मा, देखो डॉक्टर कहत है बहुत चीज कमी, बच्चा का वेट भी कम है, हैं? बच्चा का 2 किलो नहीं पूरा है नवाज। अब एक दुइ दिन बाद शुरू होइगा, 2 दिन बीत गवा है। डॉक्टर कहिन ही इनका बेड रेस्ट 20-25 दिन करे का है। हाँ, कोनो काम नहीं करे देखा, और सब कुछ खवाओ, फल फ्रूट खवाओ, दूध पियाओ, हैं? और खूब पानी पिए दबाई का, कैल्शियम सेल्शियम भी कम है इनका। हाँ, और कहते पूरा आहार लिए कि बच्चा बढ़िया तंदुरुस्त होइ जाए, ठीक है? और अम्मा हो, कहिन एको हिले डोले नहीं, काम नहीं करे का है। अब का होई रे अम्मा, कैसे का होई? के हमरे मलकिन देखी? बतावा ले हाल, अब का होई बेटवा? आय, हम तो एक दिन आज देखो, एक ही दिन रहा दाल चाउर बनाए धया ने कौनो मेर के। हाँ, चूल्हा किनारे बैठ नहीं गवा। अभी कैसे हमसे खाना पीना संभरी, कैसे सब का होई बेटवा? आय, पतोहिया के देखभाल के करे, टाइम टाइम से सब कुछ बनाए दिए, दलिया हलिया बनाए के दिए, दूध वाली, आय, ओके ध्यान रखे के पड़े पतोहिया कइहाँ। हाँ, और सब चीज रहत है घर के काम, गोरू बछरू देखा, कैसे का होई? हे बेटवा, देख, हमरे छोटकी बिटिया लगा फोनवा लगाओ तो, फोनवा लगाए कह दे कि तोहर भौजी के तबीयत ठीक नहीं है, चली आओ, जब तक डिलीवरी नहीं होइ जाता है, अपन संभार देवाई के। यही कहती सासू अम्मा, हे जी, देखो तुम ड्यूटी चले जाबो, सासू अम्मा का पर कइ पइहैं, सासू अम्मा से हम नहीं सपरत है काम वाम। हाँ, फोनवा मिलाई के नंदरानी से बताई दियो कि चली आवे, हमारी यही मेर हालत है। हाँ, डॉक्टर कहिन ही खाई पी के बस बेड रेस्ट करो, हैं? कोनो काम करे नहीं कहिन ही। हाँ, नहीं तो खुद कोनो दिक्कत परेशानी होइ जाए। हाँ, सही कहती मलकिनिया, लाओ अपने छोटकी बहिनी लगे फोनवा लगाई तो है। लगा, लगा बेटवा, जुरते आई हमारी बिटिया छोटकी। Hello, hello. भैया नमस्ते। और भैया का हाल चाल, ठीक है? भौजी कैसी, मजे में? हे बहिनी हमरे, भौजी तुम्हार नहीं ठीक ही, डॉक्टर कहिन बेड रेस्ट करे का है। हे हमार बहिनी, देख, चली आ अपने भौजी के देखभाल कर दे, खाना पीना टाइम टाइम से दिया करबे। हे हमार बहिनी, चली आ, चली, तोहार बड़ा सख्त जरूरत है। हाँ, जनते हो अम्मा का तबीयत भी नहीं ठीक रहत है, अम्मा से चूल्हा नहीं फुकाता है। चली हमार बहिनी, हे बहिनी हमार, महीना खाड़ के लिए चली आओ, जब तक तोरे भौजी कुछ होइ नहीं जाता है नीक के सूखे, तब तक तोका कहीं नहीं जाए का है। कपड़ा लत्ता पैक कर, हैं? चाहे, का बोलता है, कह दे छोड़ जाए, चाहे हम आए तो ले आए है, तू तैयार हुआ। का कहो भैया, हैं? देखो भैया, हमका टाइम नहीं है, जब भौजी के होई काजर वाजर लगावे के होई तब चाहे आ सकित है। हाँ, अपन लड़के बच्चे पढ़त लिखत है, उनका छोड़ के, हैं? हमारे आदमी ड्यूटी जाता है, टेम टेम से खाना पीना दिया रहता है, हुआँ चली आई नैहर बैठी। हाँ, रखो फोन भैया, कोई और का बुलाई लियो, हमरे पास टाइम नहीं है। हेलो, हेलो, बहिनी। का कहिस बेटवा हमार बिटिया, का कहिस? जी, का कही नंदरानी, आवत ही? का बताई रे अम्मा, कहती हम ना आई पाइबे, टाइम नहीं है, कोई और का, अब केका अम्मा लेके आई, हैं? कोई रिश्तेदारी में या केका लेके आई, कुछ समझ में नहीं आत है अम्मा, हैं? देखो अम्मा हो, आजकल जुग जमाना खराब है, कोई बिटियो का नहीं लेके आवे का है, ऊंच नीच होइ जाए तो नाहके मई हम घरे नहीं रहता है, और तुम, हैं, खेते बाड़ी चली जाती हो, घरे रहे को उल्टा सीधा होइ जाए, है कि नहीं? है अम्मा, अब का होई, अब कैसे का होई? है बेटवा, सही मा कहत हो, अब कैसे का होई? हे भगवान, ई कौन मुसीबत डाल दिहो? अब कैसे रोटी पानी हमरे घर के बनी? कैसे हमरे पतोहिया के देखभाल होई? हैं? अब इतलू नीक नीक रही, जब हुआ टाइम आवा, हमार पतोहिया का कहिन ही डॉक्टर बेड रेस्ट करो, काम करे तो मना कर दीन ही। अब का होई? अब हम सब लागत है रोटी न खाए नसीब होई। हाँ, जब बनबे न करे तो कैसे खावा जाई खाना? ए अम्मा, लाओ अपने हम बड़की बहिनी लगे फोनवा लगाईता है, ला पूछ ली तो एक बार। तू सब वैसे बेइज्जती तो बहुत करी भाई, पता नहीं आवत है कि नहीं बेचारी, हैं? लेकिन लाओ पूछ ली तो अपने तरफ से, हो सकता हमार बहिनी आए जाए। हाँ, हमका तो पूरा भरोसा है, नाही ना करे, पहिल बार कोनो चीज से मांगेन है तो नाही ना बोले, ला लगाई तो फोनवा। ए बेटवा, देख लगाई के अगर, हैं? कौन पता आवत ही कि नहीं आवत ही, हम सबके बड़ा बेइज्जती करन है। ए अम्मा, हम पर पूरा विश्वास है, जौन हम कहबे हमार बहिनी जरूर सुनी, आई जरूर। ला फोनवा मिलाईता है। हेलो। भैया, भैया, और का हाल चाल? भौजी कैसी है, अम्मा कैसी है? ठीक ही? हमार भैया, तुम आज हमें कैसे भुलाई गयो? हमें याद कर लियो। हाँ, अरे बहिनी, तुसे बहुत जरूरी बात करे रहा। हे बहिनी, तोका टाइम है? आ दीदी बड़की, तुका टाइम हो तो घरे चली आओ। मलकिनी का हमरे बोली डॉक्टर बेड रेस्ट करे का, तबीयत ठीक नहीं है। हाँ, और कहिन ही कि काम काज नहीं करे का, खाए पिए का ध्यान रखे का है। ए भैया, तो मने तू अब हमें बतावत हो? हे भैया, फोन रखो, हम अबहीं आइत है। हाँ, हे भैया, रखो फोन, हम आइत है। आय, अब तुम टेंशन ना लियो, भौजी का यहाँ, भौजी का हम जब तक होई नहीं जाए, तब तक हम साथ देबै। हाँ, रखो फोन भैया, हम आइत है। मत हमारी बहिनी, बहुत बहुत शुक्रिया बहिनी हमारी। ठीक है, आओ। ए अम्मा, हमार बड़की दीदी आवत ही, आवत ही दीदी। आवे हमार बिटिया से गोड़े गिर के माफी मांग लेता है। आज हमका पता चल गा, रुपया पैसा सब कुछ नाय होता है। हाँ। देखियो रे अम्मा, देखियो, हैं? देखियो। भौजी, हे भौजी, उठा, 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 ले आ, ले आ, ले आ, ले आ, बढ़िया से मूंग दाल के और काजू कतरी सब कुछ डाल के पाँचों मेवा खूब बढ़िया घी में भूज के बनाए ना है। ले आ, ले आ भौजी, खाओ पियो, ले आ, ले आ, ले खाओ। अरे, जब से 15 दिन होइन जाता है, हमार कितना ख्याल रखत ही तुम। हाँ, अभी लेके आए हो दूध भर के दे गए एक गिलास, आय, फिर गए हलवा बनायो, आय, 24 घंटा हमका कुछ नहीं कुछ खवावत पियावा करते हो, आय, एक एक डेढ़ डेढ़ घंटा पई, हाँ, कितना अच्छे से ख्याल रखत ही। हे नंदरानी, हमका माफ कर दियो, माफ कर दियो, आय, अमीर गरीब में फर्क करन। आज जोन, आय, वह रही हमार अमीर वाली नंद, वह झकहू ना आई दुआरे पई, हाँ, और तू 15 दिन होइ गवा, आय, घर भर के कपड़ा लत्ता धोओ, सब काम करो, सब कुछ करती हो। भौजी, डॉक्टर कहिन सब कुछ खाबो तब बच्चा तंदुरुस्त होई। तार बच्चा बड़ा कमजोर है, काम में काज में बाझी रहत रही हो, आय, खाना पीना टाइम टाइम से नहीं खात रही हो। हाँ, देखो 15 दिन से हमारे तार कितना अच्छे से खातिरदारी करी था। हाँ, अब देखो बच्चा का पेट बढ़े लाग। हे भौजी, टेंशन न लो, डॉक्टर कहिन 2-4 दिन में, हाँ, नन्हा मुन्ना मेहमान घर में आई, जे किलकारी गूंजी, तब खूब सोहर गइबे हम, ठुमुक ठुमुक के नाचब। बिटिया, हे बिटिया, ए अम्मा, ये तू काहे रोवत ही हो भर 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 भर? का होइगा रे अम्मा, का होइगा? कोई चीज के दिक्कत परेशानी है अम्मा? कुछ पिरात है? हे अम्मा, बोल रे अम्मा, बोल। आय, हमार मना घबराए लाग। ये तू काहे रोवत रे अम्मा? ए बिटिया, हमें कुछ नाय भवा है। हे बिटिया, हमका माफ कर दे। हे बिटिया, हमका माफ कर दे। रुपया पैसा सब कुछ नहीं हुआ था बिटिया, दिल देखा जाता है। देखो, तू सुनियो जैसे खबर, भागे भागे दौड़ी आयो, तोहार इतना बेइज्जती करे के बावजूद। और जौन हमार बिटिया जेकर बियाह गवन करे इतना ढेर रुपया पैसा लगाई के, उ झाँके नहीं आई दुआरे पइया, झाँके नहीं आई कि हमार भौजैया कैसे ही कैसे नहीं, हमार महतरिया खनवा खात हुए कि नहीं, हमार भैया भूखा ड्यूटी न चले जात हुए, ना आई ना एको बार फोन करके पूछिस। तू बिटिया हमारे सबके साथे खड़ी हो, हमका अपने गलती के पछतावा है बिटिया, माफ कर दे। ननद रानी, हमहू माफ कर दियो। जेका खातिर सोचत रहन कि हमार अमीर नंद हुए, वो हमका दुख मा साथे नहीं दीस। जेका हम बेइज्जती करन, आज वो हमारे दुख मा साथे खड़ा है। हाँ, हमें रुपया पैसा नहीं चाहता है, हमें बस यही चाहत रहा। देखो आज हमका सबका एहसास होई गवा, रुपया पैसा सब कुछ नहीं होता है। हाँ, अमीर गरीब में ना फर्क करे के चाही। अमीर वाली देखो घमंड करके ना आई झाँके दुआरे पर कि हम मरी थे कि जीत है, तू हमारे दुआरे पर आयु और हमारे सबके सेवा सत्कार करती है, ये से बड़ा का चीज है? हमका माफ कर दे नंद रानी, माफ कर दियो। कब्बो हम आपन तुहे नंद नाई समझन, बस यहाँ समझन दुश्मन, दुश्मन समझन। क्या भैया बाबू लोग देखियो, हर सब कुछ रुपया पैसा नहीं होता है। हाँ, देखियो हमारी बहिनी आज नहीं आई, हम कामे आन। आप लोग का स्टोरी कैसा लगा कमेंट करके जरूर बताएं, और जो चैनल पर नया सब्सक्राइब कर लिया। तब तक के लिए देखते रहो अनीता कार्टून 43।